आतंक का दूसरा नाम बाबू भाई। तो hello guys, welcome to my new vlog. Guys, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। भैया रे, आशा करता ही आप सब स्वस्थ होई, मस्त होई। हमहू मस्त ही एकदम, खाए पिए सब एकदम ठकाठक। गाइस, आज का वीडियो होए वाला खास, अगर आप सब वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रही, बहुत मजा आए। अच्छा। शूटिंग होता है बहुत खतरनाक, डायरेक्टर वाली। डायरेक्टर वाली शूटिंग होता है बहुत खतरनाक। तोका सबे के पीछे वाले कैमरा से इतना मजा आए, इतना मजा आए, का होता है। अच्छा। भैया रे, चैनल हमरे जे जे नया है, चैनल सब्सक्राइब कर लिया, वीडियो को लाइक करा, शेयर करा। अबे साले। कुल भैया रे, और हमारे ऐसे वीडियो देखत रहा धका धक, धका धक। भैया रे, चैनल सब्सक्राइब कर रहा बात, जवन वीडियो डलबै। अच्छा। सबसे पहले आप सब लगे पहुँचे नोटिफिकेशन तुरंत झम मस्त टुन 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 करके। तो भैया रे, दिखाओ तो पीछे वाले कैमरा शूटिंग। अरे यार भैया, तो यार चिल्लाई लगा था, तुरंत रोवाई लगा, का बताई तो कम यार। मतलब यार, वही सोच के कम से कम से यार, अंदरवा से कम से कम से यार, रो यार, फील भी देता यार। और बोला यार, तू एक ही बार बात हो गया। अब आज बात कहा मेरे माइक कुछ हुआ तो अच्छा। चाहे जो बोल रहा है, तू तीन चार दाई का तब पहुंची, हम तो दो दाई का जब सोचा था फिर बोले तब पहुंची। हाँ? सार हीरो बने। बैगन। कैसे कहा जाए? आज बात कहा, ये बताओ, तुम्हारे माइक कैसे कहा? ये गड़बड़ है बाबा। बैगन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चले। चला। चला, चले। चले। अबे साले। अब बोल। बस करा हो बंटी लाल। चल। हाँ? चले। बैगन। Ready? Hello, hello, hello. अरे यार, हीरो भैया, काहे हमरे दिमाग को माई बहिन एक करत बाटा? एकर मतलब ना ये तू आधा पैसवा देत बाटा, कुछ भी बोलबा। यार भैया, थोड़ा अंदरवा से फीलिंग ले आओ, अंदरवा से यार, रोए वाला फीलिंग लेके आओ, रोए वाला। हाँ? यार, दिल टूटा है यार, दिल टूटा है, थोड़ा रोए वाला फीलिंग लेके आवा ना। अबे साले। कितना इमोशनल सीन करा, कितना बताए तो कम, समझ ले तू। तोहरे माई मर गई यार। कैसे हमरे माई मर गई ना, बताओ कैसे मर गई? आज बात कबो कहा जी ऐसे बात। बैगन। यार भैया, तू तो यार फंसा ही जाते यार। बहिन रोवत है ना? हाँ? रोवत है ना, ऐसे रोज बोल। कैमरामैन, कर लो, कर लो, तुम भी कर लो, नहीं तुमको हीरो बनना है, हीरो के साथ रोमांस करना, सुनील शेट्टी बनना है, यार। लगवा दे, फिर लगवा दे। चलो, शूटिंग करो। हाँ? बोलो, एक यहाँ देख, देख, देख। अब यहाँ देखो, यहाँ देखो। हाँ, बैगन। हाँ? बैगन। कंधा, गोधा नहीं कंधा, इधर, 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 चला। चले। हाँ? बैगन। रेडी? नहीं, नहीं, तुमको बनवा दे हीरो, हम बनवा दे हीरो, हम। नहीं, तुम हीरो बन जाओ, तुमको हम हीरो के साथ रोमांस करवा देते हैं, सीन करा देते हैं, हाँ? कर लो। चलो, शूटिंग करो तुम लोग। चलो। हीरो भैया। अब बोल। चला, अब उनका सीन लगावा हुआ है। हीरो भैया। जिन हमरे दिमाग को माई बहिन एक करा। कहाँ है माई बहिन, तो माई बहिन?